भौजी पाए लागी, और सब ठीक है? जियो सुखे भैया, नीके रहा, पूतो फलो दूधो नहाओ। और सुखे भैया, हाल चाल ठीक है? घरे सब गदहरवा बिटिया ठीक है? हाँ भौजी, सब ठीक है, लेकिन जनता है शायद देश भर एक बीमारी चली है, तो कौनो मूड़ पिरात है, कौनो बुखार रखे है, और हम दवाई लावत लावत तंग होइ गवा बाटे। शायद मान लो हमरे घर मा सबही बीमारे चलत बाटे। ना पूछो सुखे भैया, ऐसा ही पता नहीं कौन बयार चली बाटे, पूरे गौना गौना में के हर घर बाकी न हुए, घर में लगभग सबही बीमार है। अब हमरे घरे देख लियो, निरहुआ बीमार हैं, उनका पठएन डॉक्टर के कि जा बेटौना के लइके दवाइया ले आओ अपनो। और हमरे जनता खांसी आवत बाटे, ऐसा ही तो, ऐसा ही पता नहीं कौन बयार चली सुखे भैया, सबके बुखार रखे है। वो तो जान लियो कि का बताई, अभी कौन हवा चली है, काव करिए भगवान, भगवान के मन मा काव बाटे, तो भगवाने जाने। अब देखो का हुआ था, ये करोना घरोना आए और बुखार रख ले तो जानो सबके करोना होइगा। सब यही कहत है कि अब करोना होइगा बाटे तोहरे। अब देखो का हुए तो राम जाने। निरहू भैया दवाइया लावा गा बाटे, हमहू घर से निकरेन कहेन जाई डॉक्टर के दवाइया ले ली, तो जात रहे तो हम कहे ला वैसे भौजी से मिल ली और फिर मिले के बाद या जाई दवाइया ले आई अपनो हम। हाँ सुखे भैया, निरहू पठएन कि जाओ दवाइया ले आओ। और हाँ भैया, सबही दवाई से चूक्यो ना, जैसे केहू किंचो बुखार होए, जुकाम होए, तो दवाई तुरंते ले लेहो। और बिना दवाई ले अब काम ना बने। और अगर दवाई से ना नीक होए तो फिर इंजेक्शनो लगवा लेहो दूसरे तीसरे दिन। हाँ भैया, नहीं तो सब लेने के देनी पड़ जाए। और जनता यहाँ ये सब का लक्षण है, ये सब का जनी का होवे बाटे। हे भगवान, अब तुहिन पृथ्वी कल्याण करो सबके। हे प्रभु, इच्छा तुम्हारी ही सब है। भौजी, हम वही गौना दुकनिया से और जौन अमेरिका चाचा उन्हन खिया से एक ठो जौन पिलकई टिकैया रहत है, वही के लाए खायन है। तो जब तक खाए रहेन दवाई क असर रही, अब तक आराम रहा। जैसे ही दवाई क असर खत्म भई, फिर हमरे बुखार आइगा। तो यही 2-3 दिन लाए के वही चाचा खिया दवाइया खायन, तो आराम नहीं मिलत। हम कहेन चली अब डॉक्टरे दिखाए दी। और फिर डॉक्टर अब जाए तन मोटी रकम है, जनता 1-2 रुपया के तो दवाई देते नहीं डॉक्टर, अब का बताई। हाँ सुखे भैया, तू सही कहत हौ। के पहिले एक दिन हम निरहू पठाए रहेन है, तो जौन दवैया हियाँ का कहती है, वहीं अपने गौना से ले लेत रहेन अमेरिका चाचा के बगलिया से, तो वही दवैया का कहती है, डॉक्टर के बटेन, तो वही डॉक्टर दवैया जौन है 50 रुपया के दीन। तो हम कहें कि दवैया तो यहीं दे देत रहे हैं अमेरिका चाचा, जहाँ से तू लाए वहीं से महू लावत हैं अमेरिका चाचा के, लेकिन नहीं फायदा करी, तो जाए पड़ा डॉक्टर के यहाँ। और वही दवैया वही जौन है डॉक्टर साहब 50 रुपया के दीन, हमार तो आँखी उज्जर होइ गए। अब उनका यही आपदा मौसर सूझा बाटे, देखो उनका आपदा मौसर यस ना करे के चाही भैया। हाँ भैया, भले कहो निरहू भैया। हाँ भौजी, जनते हो शायद पैसा के बहुत किल्लत है, सब दुकान पानी बंदे बाटे, काम धाम जक्को चलते नहीं ना, और सब पैसा के बहुत किल्लत है, और डॉक्टर ऊपर से इतना पैसा ऐंचत ही, अब यहाँ मनई जिंदा रहे कि मर जाए। हाँ भैया, चाहे मनई जिंदा रहे या मर जाए, अब लेकिन डॉक्टरों की बात समझे के चाही, जब मनई काम धाम नहीं चलता है तो हमें पैसवा आखिर लायक कहाँ से दे? डॉक्टरों का मतलब सस्ते सस्ते में मनई के निपटाए दे के चाहिए और ओके बीमारी ठीक कर दे के चाहिए। जनते हो डॉक्टर एक भगवान के दूसरा रूप हुआ थी, और तब वो डॉक्टर सब बहुत पैसा ऐंचत हैं, और ये मन गरीब मनई तो मरिन जाए, बचे के नहीं न ओका। हाँ भौजी, देखो अपने गौना जौन प्रेमचंद रहे हैं, गरीब मनई इतना रहे, अब जान लियो उनके काहे मौत भय कि का कहती, यही दवाई पानी नहीं कराए पाइन, गरीब मनई रहे, पैसा कमी रही है, और देखो वो मर गए बेचारे। अब यही तो कहितान कि एमन जो गरीब मनई हुए, उके बचब बहुत मुश्किल है। हाँ भैया सुखे, तू सही कहा था, हम सुने ने खत्म होइ गए हैं। हम उधर पूर्व वाले खेतवा में जात रहे ने तो छगनवा के माई मिली तो बतावे लगी कि वही खत्म होइ गए हैं। तो खेतवा में बहुत ज्यादा काम रहा था, उनके यहाँ जायु नहीं पाए ने। अब भगवान देखो गरीबन का मारत बाटे, अमीर केहू अभी तक नहीं मरा, और जौन गरीब बेचारे ने नहीं मरत है। देखो भैया, भगवानों को लीला अपरंपार बाटे सब। हाँ भौजी, अब जौन भगवान के मन हुए वही करिहें, अब आपन वाली कइ लीन जाए बस। हाँ सुखे भैया, अब आपन वाली करहिन का बाटे, और जौन भगवान के मन हुए वो तो सब जनते बाटे, लेकिन अब मनई आपन वाली उफर लियत है, आपन वाली सब कइ लियत है, और जौन भगवान के करे के वही करबे करिहें। पापा, पापा, तू भाई यहीं बाटे हो, डॉक्टर खिया नहीं गयो? नहीं बिटिया, जाते रहे ने, बस भौजी मिल गई रस्तों में, बतलाए लागिन थोड़ा। जल्दी बुलाए के लाओ घरे, छोटकई मुन्नी की तबीयत बहुत खराब है, उल्टी टट्टी बहुत करत है, जल्दी जाओ डॉक्टर के बुलाए के लाओ। सुखे भैया, जब बिटिया का इतनी तबीयत खराब रही तो तू हियाँ का करे रुके हुए? तुहे सीधे डॉक्टर के लगे जाए के रहा और डॉक्टर के बुलाए के घरे ले जाए के बिटिया के चेक कराए के रहा का भई है। हमें लागत है बिटिया बहुत सीरियस है, जल्दी जाओ डॉक्टर के बुलाए के लेके आए। अरे भौजी, हमें पता बाटे कि बिटिया के ज्यादा तबीयत खराब है, लेकिन अब जाब तो डॉक्टर पैसा लई, हमरे पैसे पैसा रहा नहीं, हम कहेन चली भौजी थोड़ा पैसा लई ली, तो के बाद चला जाई। अरे तो सुखे बुड़बक, ई बात तुम्हें पहले बतावे के चाही। हम तुम्हें तो पहले पैसा दे दी, तू हमसे खड़ा के बतियाए लागे होए, तो हमहू बतियाए लागे। हम तुम्हें बतावे रहा कि हमें पैसा चाहिए, बिटिया के दवाई लायक है, हम पैसा तुम्हें तुरंते ही दी, तू बतौबे नहीं भे हमसे। अरे भौजी, हम थोड़ा शर्मात रहेन है और हम कहेन कि तोहरो घरे सबके तबीयत खराब है, हम तोसे पैसा कैसे मांगी? यही के ताई हम कहि नहीं पावत रहेन है। अच्छा पापा, जाओ जल्दी डॉक्टर के बुलाए के लाओ। और हाँ, डॉक्टर से कह दो कि हमरे बहुत खांसी आवती है काल्हिन से, अबहीं तक कुछ खाएन पिएन नहीं, हमहू कुछ दवाई पानी दे दें डॉक्टर से। कह दो दुकान से वैसे दवाइया लेत आई हमरी ताई। अच्छा बिटिया, तू घरे चलो, हम भौजी से पैसा ले ली, तुरंते डॉक्टर के बुलाए के लाई तहन। नहीं पापा, अब हम तोरे साथे चलब डॉक्टर के बुलावे, नहीं तो फिर कहूँ रुक जाबो, बतलाए लगबो। हम तोरे साथे अब चलब, डॉक्टर के बुलाए के लेके घरे अउबे, अब तोरे साथे न चलब हम, हाँ। अच्छा सुखे भैया, तू यस करो कि जाओ डॉक्टर के बुलाए के लाओ, दवाई लियो सब गिदहरन के, और देखो डॉक्टर के हमरे घरे भेज दे, हम पैसा दे देता। तू बेहिचक डॉक्टर के बुला लाओ, सबके दवाई लियो, केहू केहू बचे न पावे, और अपन जौन रत्ती रत्ती बीमारी हुई सब डॉक्टर के बताए देहो, बताए के बाद में अच्छी खासी दवाई ले लो और डॉक्टर के हमरे घरे भेज देहो, या तो जाओ निरहू घरे चली जाओ, भौजी बाटी पैसा दे दे तुमका। अच्छा ठीक है भौजी। तो अच्छा भैया हरो, जौन तू सबही वीडियो देखत हव और तुहूँ सबही सावधानी बरतव, ज्यादा भीड़ भाड़ वाले जगह में आओ जाओ ना, और अपने घरे रहो, मास्क लगाओ, और हाँ अच्छा किंचो केहू के तबीयत खराब हो तो तुरंत डॉक्टर से दवाई लियो, किंचो कोताही बरतव ना।